का दुख हमें देखा नाहीं जात रहा। और बिटियन का का है, जौन हथवा से उठाइ के दे देबो तौने ले जइहैं, ना वसे कम ना वसे ज्यादा। त बहिनी हो, यही से जुअरत गाँठत पैसा वैसा बिटोरत, दुई कूलर का दाम हम बिटोर पाए रहन, अब खरीद लान अपने बिटियन खाती। एक ठो हमरा चंपा का कूलर हुआ, एक ठो हमरा बसंती का कूलर है। अब कूलर के तरे आराम से हवा खात खात सुतिहैं हमार बच्चा लोग। का करी बहिनी, औलाद चाहे माने चाहे ना माने, लेकिन महतारी के जीव नाई मानत है। अपने औलाद के ना दुख में नाई देख सकत ही, तुहे जाना, वह जाना, अपना हम भले कष्ट काट लिया, लेकिन हमार लड़किया कष्ट ना काटे। भैया, एक बात आउर है, लेकिन मोटकी से कहेउ ना, ई कूलरवा तो हमरा ही पैसा का हुआ, लेकिन जौन हमरे हथवा में पैसवा हुआ, ई हमारे नाई हुआ, ई ना मोटकी का गेहूं हम बेच लिहन सन्ना से, वही के रुपया हुआ। लेकिन अब का करी, मोटकनी जनता ही खाए खाए चरवा दिन चानीस बनी रहती, आ हमार दुइ ठो बिटिया ही सित्तरी असरत चली जाती, एक तो ऊपर से सताई जाती, नैहरन त सताई जाए, आ ससुरन त सताई जाए, कहूँ हमरे बिटियन के ठिकाना नाई है, और कहूँ ना सुख बाटे। त भैया बाबू हो, ई सब पैसवा अपने बिटियन के दिए बाय हम, जौन घटा होई साड़ी, लुगा, गहना, और कुछ खाए पिए मन कही तो उहो अपन काजू बादाम लेके अपन तंदुरुस्ती बनाए ली है। वही से भैया बाबू लोग, ये पे रुपयावा और ये कूलर अपने हम बिटियन के दिया बाय। अगर मोटकी पतोहिया अगर जानू गई ना, तो जानो हमार तो मुसीबत खड़ा हो जाई दादा। गांव मोहल्ला टोला में हमार बेइज्जती कर डारी कि हमार बुढ़िया तो चरकट्टिन ही, चरकट्टिन दर चरकट्टिन ही दादा, हमार गेहूं बेच के गई, अपने बिटियन का कूलर खरीद के दे दीस, कपड़ा खरीद के दे दीस। भैया बाबू लोग अपने बताओ, नाई पाई तो कहूँ से यार वार से, बेटहुओ नाई देतिन, पतोहियो नाई देतिन, मर्द हमरे वैसे नाई है तो हम कहाँ रुपया पैसा पाई, तू ही बताओ, कहाँ पाई? कैसे चोराए वराई ली था, इठ ली था यार वार से। अब बिटियों का तो देखे के बाटे, जब उनके मर्द में नाई देखत है, अब पैदा करे हैं अपने तना से तो बाहर थोड़ी ना दिया। तू ही बताओ भैया बाबू लोग, गलत कही था? अगर आप लोग के हमार बात गलत लागत होई तो कमेंट करके जरूर बतायो, और सही लागत होई तबो कमेंट करके जरूर बतायो भैया बाबू लोग, और लाइक से सब्सक्राइब करें ना भुलायो, और देखत रहो हमार वीडियो, आगे अभी बहुत मजा बाटे। चंपवा, अरे आ चमेलिया, कहाँ है माई लोग तोहरे दुनो जनी? हरदम चिल्लाए रहत हो, जानत हो कि माई के जांगर नाई है चिल्लाए भरे का तब्बो। चंपवा, का हुआ रे अम्मा, का हरदम चिल्लावा करत है? मने खरी दुपहरिया है तब्बो नाई सूते बैठे दिया बू। तू तो अम्मा एकदम से हमरन के कचुआई के धई दिया हूँ। कहिया, कहिया जो ऐसन होई जाए कि सुख शांति से सूत बैठ जावा जाए। अब देखो, माई लोग कत्ती कूलर लेके आई कि ठंडा ठंडा हवा खइहैं और सुतिहैं, तान के कुंभकर्ण का नींद लिहैं, अपन दिया तंदुरुस्ती बनइहैं, और पैसा लेके आई कि कपड़ा लत्ता ले लिहैं, कुछ खाए पिए वाला सामान ले लिहैं। और ये देखो, काठी माई कर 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 करे रहत ही। ये कहा नहीं है, नेकी करा जूता खा। उहे वाला हाल। अरे हमार महतारी, रिसियाओ ना, रिसियाओ ना हमार महतारी, हम नाई जानत रहन कि तू हमरन से इतना प्रेम करत हियो, नाई जानत रहन। हम तो जानी कि उहे सिर्फ पतुआ बेटवा, उहे सिर्फ पतुआ बेटवा तोहरे आँखी में देखातिन। हमरन के तो कौनो माने जाने नाई है, लेकिन हम गलत रहन अम्मा, गलत रहन। अरे चंपा चमेली बहिनी, काव कहा थी तोहरे दुनो जनी? मने अपने बिटियन का नाई महा त का दूसरे के बिटियन के महा, आने के बिटियन जौन आने खोड़ी आई घरा में, लील लील खाए खाए पड़ियात ही, उन्हन के हम जाए मानब नहीं। हम अपने तन से पैदा करेन, अपने कोखी से पैदा करेन, हम तोहरे ही सबके मुँह मानब जानब। तू हमार बिटिया हो, तोहरन पे हमार पूरा हक है, पूरा हक है बच्चा लोग। ऐसन तो कबो सोचियो ना कि हम तोहरे सबके छोड़ के, ना तो हम अपने ललकी दखिनाई और मटकी का नाई मोहाई थे, जितना हम तोहरे सबके, तोहरे दुनो जनी के मोहाई थे। लो, तब पकड़ो, 10,000 रुपया बाटे, 5-5 हजार रुपया बांट लियो, आ जाओ, साड़ी लुगा जौन भी लाए पाओ, गहना गुरिया लइके, और ई कूलर ले लियो, उठा ले जाओ अपने ससुरारी धई आओ, ओकरे वन्ने फिर से आए के 4 महीना रहियो, ठीक है? बहिनी हो, सन्ने में ले जाए, मोटकी दखिनाही और ललकी ना जान पावे, नहीं तो हमार जियब हराम कई दिया दादा, जियब हराम कई दिया। ऐसे हम बहरवा नहीं कूलरवा उतरवायन, पिछड़वा उतरवायन कि ई पिछड़वे से सरकवाई देबे ससुरारी अपने बिटियन के, और पैसा दे देबे अपन जो मर्जी कही तो खरीद खाए ली है। ले बहिनी ले, ले जाओ। आई देखा बूढ़ा कई लीला, किस चोरी चोरी चुपके चुपके एसी कूलर दे जात है बिटियन का। और यहाँ हम आहन कंडा आने, बताओ, कंडा आने आहन चूल्ही में लगावे खाती। इनका इतना रुपया पैसा नहीं आता था कि तू गैस सिलेंडर खरीद ली। अब बिटियन का इतना इतना रुपया का कूलर दिया का पहले आता था बुढ़न चो बतारे काटा काई। तो बड़की जीजी का खबर दिया के पड़ी, जाए हम बड़की जीजी खबर लेके आई थे, तब बूढ़ा के अगुवाई है, मने अगुवाई पाई और क्यों ना अगुवाई पाई। देख लिया जीजी, देख लिया, ई बुढ़िया का लीला देख लिया, ई बुढ़िया हमरन के साथे गजब लीला खेल गई बड़की जीजी। ए माई लोग, अब हमार थोपड़वा ना ताका खड़ी होई का, जानी कि नहीं? जल्दी से उठाओ कूलरवा, आ मनई तनई लगाए के घरे भेजवाई अपने ससुरारी, आ लियो पैसवा पकड़ाओ, ना जो हौदवा देख ली ना, तो हमार जीना हराम कर दी, हराम। या बड़की जीजी, ऐसे मुंह बाय के तकबू कि कुछ एक्शन लेबू? ना एक्शन लेखो तो बताओ, हम एक्शन ली। ना बुढ़िया ऐसे हमरन के कई दी बर्बाद, धीरे धीरे बिटियन का कुल उठाई के दे दी और हमरे सब कहूँ के ना रह जाब, ना घर का और ना घाटी का। अरे बड़की जीजी, कुछ सोचा विचारो ना, नहीं बुढ़िया हमरन का मिट्टी मिला दी, मिट्टी में कहूँ का ना छोड़ी जीजी। हाउ देखती हूँ, कूलरवा तो देता ही रुपयो देती 10,000, कहती लियो 5-5 हजार ले लियो और जाओ कपड़ा लत्ता खरीद लियो। और कहती मटकनी ना जान पावे। देखो बड़की जीजी, देखो पतोहियन का तो जैसे कोनो मोहे नाई है, कुल ही बिटियन के उठाए उठाए पार्टी दिया थी, बड़ंची भतार काटी, कुल पार्टी दिया थी ननकाए। ए माई, I love you. ई का खात है रे चंपवा? I love you कहा मेरिया। अरे अम्मा, एकर मतलब है कि हमरे तोसे बहुत प्यार करीत है, आ तहूँ अम्मा हमरे से बहुत प्यार करत है, आ तो साबित कइ दिए, साबित। सही में अम्मा रे, कूलरवा पैसवा देके हमरे का एकदम खुश कइ दिए, खुश। अम्मा रे, आज तक तोका जोन हमरे गलत समझत रहेन ना, अंट संट बोल दियत रहेन, तो उन्हें के लिए माफी मांगीत है, माफी दे दे रे अम्मा, अब कब्बो नाई कुछ कहब रे अम्मा। पूरा ते हमरे से बहुत प्यार करत है, बहुत प्यार करत है। का करा जाए रे अम्मा, जब ते ललकी दखिनाई और मोटकी भौजी का ना बड़ाई करे ले हमरे का सामना, तब बुरा लगी जात है, ई सब बोल दिया जात है अंट संट। अरे भतार काटो लोग, उ ललकी जाए भाड़ में, और दखिनैया जाए भाड़ में, और मोटकी जो नहीं, मोटकनी भैंसिया, ओबा माई भक्करे में जाए। हमन वनन से नाई मतलब बाटे, हम अपने बिटियन से मतलब बाटे। और जब तक ई जनवा रही दहिया में, तब तक तोरा सब कैसा दिल खोल खोल दिया बा। अब बहिनी लोग, अबही तक कूलरवे दिए बाटिन, और तनी भर और गर्मिया पड़ा दिया कस के, पैसा कौड़ी होई जाई हमरे लगा सैगर, तो फ्रिजियो के ठुलाई का दई दिया बा। ठंडा ठंडा हवा खाओ और ठंडा ठंडा पानी पियो। अरे, तब मने कहूँ झूठ कहित बाटे? जा, जा, लइके जाए धई दियो। नहीं, जानत नहीं, जान जइहे तीनों मिली, तो मरिया घरा सर पे उठाई धई दिया। जौन दुइ कवर मिलू जात बाटे ना, सुबेरा संझा, उहो नहीं नसीब होई। तो बहिनी लो, जा संदेशा धई आओ अपने ससुरारी, और धई के चली आई तुरंत, आई रुकियो ना वहाँ। देखा थी बड़की जीजी, देख लियो, अबही कुछ देखे सुने के बाकी रह गया हुआ तो बताओ। अरे बड़की जीजी, में केहू गलती नाहीं है, केहू गलती नाहीं है बड़की जीजी, हौ, एमे सिर्फ बुढ़िया के गलती है, सिर्फ बुढ़िया भतारी काटी के ही गलती बाटे। कस कहा थी कि ललकी जाए भाड़ में, दखिनहिया जाए भाड़ में, आ तुहा बड़की जीजी, तुहा तो अब हमारी भखरे में छोड़ा थी बुढ़िया, चुरकहिया भतरा काटी। ए ललका दखिनहा, बोले दे बुढ़ंची का, ओबा माई भखरे में किए जाई, उ तो वक्ते बताई। कूलर देथी ना बिटियन का, देखी तो उन्हन का ससुरारी तक कैसे पहुँचत बाटे। हमन का रूमे में से कैसे यहाँ से बाहर होई, जाई त खिंचवाई तार, और एक ठो ललकी ते ले ले, और एक ठो हम ले ली था, वही में लगवाई था अपने अपने कमरे में मस्त सूता जाई। हमरे मन का मर्दन के कमाई, बिटियन का ऐश करे, भतार काटा उन लोग। हमार बड़के जीजी, चला, चला रसरी सरी लेके आवा जाए, और खिंचवा ले चला जाए कूलरवा। बुढ़ंचा नहीं का बहुत बिटिए बिटिए किहे रहती। चल, चल, नहीं तो भाई हर हर कूलरवा कई दे, ई बुढ़ंची लुकवाई दी, तब हेरे नहीं मिले तो हाथ ऐसे घर बाटे। अब चल, चल ले आवा जाए रसरी सरी खींच ले चला जाए। हमार बड़के जीजी, चला।